कापी चेक करावा। सर, नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। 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 ले। गुरुजी, साइंस में काहे तिरछी मारते बहुत? अरे यार, तिरछी के जमाना चल रहा। तू मोजा पहिना था? हाँ। मोजा पहिना थी। अब मोजा कहाँ तक पहिना था? यहाँ तक पहिना था ना? हाँ, शॉर्ट में आवत है। हाँ, तो अभी कहाँ तक, पहले मोजा कहाँ तक पहनत रहा? यहाँ तक पहनत रहा। यहाँ तक। हाँ, तो वो डिजाइन कहा था। अच्छा। अब पेन भारत ना सुधार करता है धीरे धीरे, समझे कि नहीं? हाँ, आवा। ठीक है, लिया, जा बैठा, चला, चला बैठा। गिनती तू दे रहे ना, सुनेगा? हाँ। गिनती मैं सुनत ही, बैठा। ठीक है, 100 तक है ना? हाँ, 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 100 तक, बैठा। हम तो दे 200 तक। हाँ, 200 नहीं, 100 तक, जहाँ जाना दे। अब, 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 अब। अरे यार। अरे गुरुजी। तू खाना घर में नहीं खाया का? खा रही ना। तो काहे गिर गया था? अरे गिर गई जो चक्कर। अरे यार, गिर का चक्कर ही का तू यार। ओ डबे खोपड़ी सोपड़ी यही तरह। या। तू हूँ यही तरह लाइन मार के। जोन पेन लिया, चला। तू का दे रहा है, काका का सुना का? याद बाटे? ओका सुनाए पड़े भाई। ठीक? हाँ। कसो, ला देखी तोरे बैगिया में पेना बाटे का यार? अरे रुक जा, देखा दे बे। अरे, यहाँ पढ़ाई आवत है। मन करे छोड़ दी कोई पढ़ाई। अरे, बैठ जाओ। का हो, तोरे बाप महतारी तुहका भेजा थेन पढ़ाए, तुहका पढ़ाए भेजा थेन की लड़किन के कपड़ा ढोवत है। ये हल्का रहा है। गुरुजी, मेकअप मारा थी ना? मेकअप मारा था, फेयर लवली लगाए। भाई, जा जितना करिया रहा, फेयर लवली लगाए गोरा थी। आय, आय तू, भाई, यहाँ फेयर लवली लगाओ थी, गोरा। गुरुजी हो। हाँ। नहीं, अब आजकल जमाना में खाई, आप फेयर लवली लगाओ ना, मुँह गोर हो जाता है। मुँह गोर हो जाता है? हाँ। भैंसे कबो ओने लगा के देखे बाटे, अब ओकर मुँह गोर होत है। पानी में जब जाती ना हो ना, हाँ। निकला साहिवाल हो जाए। साहिवाल बन गया थी। हाँ, चला ठीक है, एक आध दिन लगाओगे तो यार तोरे मुँह में दाना निकल गया है। तू YouTube पे ठीक गाना सुन रहे हैं। हाँ। फेयर लवली लगाए गोर होते सब। फेयर लवली लगाए? गोर हो जाए। अरे, ये लड़का फेयर हैंडसम लगावत है। अच्छा, ये तो पता है का? सब पता बाटे हमारे। समझे कि नहीं? ई लड़किन के आ सब सामान। Oh no! तू यार इतना बेकार आदमी है, वे ग्लोबर गोबर लवली लगाए लगाए। वो ग्लो लवली आता है। गोबर लवली का आदमी है, गोबर लवली, समझे कि नहीं? ये केसरी। हाँ, ओका मर्दो कर अब तू पढ़ दिया है कि यहाँ fair lovely, fair lovely, fair lovely लगावता है। तो गनवा सुना के दिखाइए। गनवा अरे का धरा, धरे कर को तोरे पापा जी ले फोन करत ही। और ई बतावा, तो मोबाइलिए तो वो के कैसे लावे खोल जो स्कूल में? जा, आवत ही मेरे रास्ते में। नहीं तो गाना सुनत ही। सब स्कूल तू आड़ी बाड़ी समझे यार, ये आड़ी बाड़ी थोड़ी आटे यार। आड़ी बाड़ी यार। आड़ी बाड़ी आए। सोधर पब्लिक स्कूल। गजोधर जवाहरनाथ पब्लिक स्कूल। हाँ, इंटरमीडियम हिंदी मीडियम कॉलेज। अच्छा। समझे कि नहीं? एकर नाम जिन डुबोवा। नाम सोचे नहीं आड़ी बाड़ी है। एकर नाम आड़ी बाड़ी नहीं बा, घरवा। अस्थरो केकरे ने ले बाटे होई? गाँव लागत है, रक्षा लेते ना, हाँ, हाँ। अस्थर वाला कैसे ओढ़ लेती ना, ऐसे। काहे का? ये अस्थरवा जो ना है, हाँ। ये ऐसे ले, ऐसे ओढ़ लेती। तू हमका का ओढ़ावता, फिर एका लाई ले आ। चला, चला बैठा, चला बैठा, चला, चला, चला बैठा। वो, हाँ, भाई। सुन बे पाड़वा। रुक जा, रुक, रुक जा, खड़ा हो, खड़ा हो, आज सुनाओ, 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 बैठ सुनाओ, बैठ सुनाओ। का हो ए? लाग गिन के सुनावा। हाँ। हाँ। 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100। का सो? हाँ। गिनती कैसे बहुत तेज चलत है। अच्छा, बताई तो का? हाँ। जैसे पैंटवा छोट कर देवा सरकार, हाँ। वैसे गिनतियो छोट हो गया है। मोदी कैसे गिनती का छुटवा हो? पैंटवा, अरे कंपनी वाले छोट करते हैं यार। गिनतिया? कपड़ा पैंटवा जैसे छोट कर दे। अरे भाई, गुरुजी हम आई, तू सब जने खुदे गुरुजी बन गया। अच्छा गुरुजी। तू का तो भाई मोदी का, मोदी के बाप आइए, उनके बाप के बाप आइए, तब तू का पढ़ा। समझे कि नहीं? बैठा। हम बनब कलेक्टर, बोला ना गुरुजी। हाँ, हाँ, तो जाते फेयर लवली लगावा और बैठा बा। तो हे रिशु, उठा, हियाँ आवा तू। तू तो यार